सबसे नीक बाटे सहिया किसानी। काटे भैया, मेड़वा तू बांध के, फिर हम छिटवा को लगवावे चलते हैं लागे। ठीक है, हम बांध देते हैं। हाँ। बांध देते हैं। बांधा तो हम चले, फिर लगाई। अरे बुजरी, खुआ देख, केल कट गया बाटे, हियाँ हम बान्हत है। भैया यार, बांध यार, का करता है तै? हम इतना पूरा धान छीट डाले बा, तू बांध ना पाए मेड़े। का करी यार भैया, हुआं से बांध के हियाँ पेली कट गई बुजरी के, देखत हियाँ बान्हत है, अब लगावा धीरे धीरे, महू लगावत है। देखा बेटवा, अब एक खेत बनाए के आवत है, एक वो खेत चला बना दीजिए, ओमन धान लगाए देखो। बाबू, तो हमइन से खूब मेहनत करवावत है। अरे बेटवा, बस एक सीजन मेहनत करे का, फिर बैठ के खाते ना है। चला ठीक है बाबू। बाबू, तू आराम से उतरा, चाहे हमका पकड़ ल्या। बुढ़ाई दाएं तू खेते में चलावत है। अरे का करी बेटवा। आराम से। ये खेतवा है बाबू? हाँ, ये अटे। लावा कुनलवा रे ना आया है, ओन्ने के मटिया अपने मेड़वा पे लाके धई दी, तनी मेड़वा मोटवार हुई गया हमार। का बाबू, तू यहीं बैठा, हम खेत बना के आवत है, ठीक है? ठीक है बेटवा, जा। हाँ। आराम से जाया। ठीक है बाबू। का बाबू, ओन्ने तो अपन मेड़वा देखा कैसे टेढ़ करे यहाँ। अरे सरवा, एका मेड़वा तो हम देखबे ना भाई, ये तो अपने खेतवा में बढ़ा लीन बाटे। हाँ बाबू, देख ले तू अपने आँखी से, टेढ़ मेड़ मेड़ बान्हे यहाँ, और ओकरे बाद अब इनका आज तक मारबो करी थी। अबे, काहे मेड़वा टेढ़ बान्हे यहाँ? साले अपने के बान्हे, तोर के बे? का खेतवा टेढ़ मेड़ आया का जौन बान्हे यहाँ? कहाँ मेड़वा टेढ़ बा यार, जौन तू कहा था? अरे यार, देखात ना बा तोका, सब हमरे कहन देखा था। का भा भैया, का भा, के हल्ला मचाए यहाँ? अरे यार, हम ई कही तू सब मेड़ एकदम टेढ़ बान्हे यहाँ। तो यार, जब मैं सीधा ना, मेड़वा कहाँ सीधा बान्ही? हमका जैसे देखा वैसे बान्हे। देखा भैया, हमारा मूड ना खराब करत जाए, ठीक है? जानता भैया? हाँ। कहते थे ना, अकेले आन के पील के मार ही डाई वही हम। थोड़ा फल मारा था। मार यार भैया का। अरे आप तो लेकिन तो मारा बहुत। चुप रहते तो का कुछ ना मार। मार सारे का। मार। अरे यार, एक बार। अरे हो, मारो भाई। हमार लड़कवा का जनी कहाँ गवा, देखात ना बाटे, कब से गा बाटे। और तीन चार लड़के का जनी कौन झगड़ा करता, हमका देखातो ना बा सही से। अपने बेटौना के हम चीन्हू ना पावत, अपन चश्मा लाए होई तो सही रहते। कौन लड़किया है रे धनवा के तुम झगड़ा करत है? मार भैया का। अरे बाबू, हम आए कुड़लवा। अरे ते काहे ओन्ने से लपटियान बाटे? अरे बाबू, एन्ने से ना अपन मेड़वा टेढ़ होड़ बान्हे यहाँ। रुक जा बेटवा, झगड़ा जिन कर, हम प्रधान के लगे हम फोन लगावत हई। इस तो हमरे बेटवा का केल पाक मरतो, हमरे खेते में मेड़ो बान्हे बाटा। हाँ बाबू, प्रधान के लिए फोन लगाओ, फैसला हो जाए। हाँ, लगावत हई। हाँ प्रधान, कहाँ बाटे हो? यहिया में नहरिया वाले खेतवा लगा आई जाता तनी। ठीक है, आवत हाँ पर। हाँ बाबू, बुलावा उनका भाई, फैसला हो जाए इनसे हम। बुलावा, हाँ बुलावा प्रधान का। बुलावा तो ही आवत। हाँ, बुलावा। इन सारे बरसात में झगड़ा करही, परेशान हम तो होई। बाबू, वह प्रधान आवत हा। वाह, सारे खड़ा हा का? हाँ, नहीं, नहीं। उतरत जा भैया। खड़ी करो इसको। चलो। यार, इतना कहते मनाई से कि बुला लेते यार। पता ना आवे कि ना आवे सबे। बुलावा एक दाएं। कहो, हे फलाने। बाबू, वह प्रधान हुआँ बुलावत हा। हुआँ का बुलावत हा? प्रधान निपोरी बनिया, वोट मांगे खुद दुआरे तक चला आएंगे, हियाँ ना आ सकत हा। हे प्रधान निपोरी, हियाँ ना आ सकत हा। हमरे बेटवा किया गिरा के पेलत हा दू जने। आवत है राम खिलावन, चेहटा होटम खुदवावत हा जौन तू। चल तो, तो हाँ, हुआँ इलेक्शन के मैटर है, पटर पटर में बोले ही नहीं, मारे लगी हैं। मारपीट वही चलती बात है। का भो, किसे ने बुलाए यार तू सबे? देख ला प्रधान, हमरे खेते में टेढ़ मेढ़ बांध दीना है, हमरे बेटो के पटक के मारे हैं, देख ला सबूत है। हाँ यार, मेड़वा टेढ़ है। देखा राम खिलावन, झगड़ा ना करा, चला पंचायत भवन में फैसला कइ देते हैं। हाँ, चला। चला आवा। हाँ यार, सब फैसला हो जाए। ए भैया, फरुआ ले जाता हूँ। इनका सबका चला वहीं बताई थी ना। चला, फरुआ, फरुआ पेली थे वहीं तो काम। तो सो गाइस, अगर आप सभी को हमारा वीडियो अच्छा लगा तो प्लीज हमको सबको सपोर्ट करें।